निमिया की डारी मैया नावालू झलुआ की झूलई लागिनी ना। सातो बहिनी का जोड़वा की झूलई लड़के देखे का भवा? हाँ, जानकी के अम्मा, कहत तहु ठीक है। हाँ। लड़किया तो बहुत बढ़िया रहा, घर दुआर एकदम मस्त रहा है। हाँ, हाँ। आ खेतौ कियारी बढ़िया रहा है। लेकिन जब हम ओका पूरी स्थिति बताए कि भैया हमार लड़की जौन बे एक आँखी का आन्हर बाटइ है, हाँ। सुनतई मान तो उन्हन भड़क गएन। अब कैसे होई? का बताई, हमें बहुत टेंशन बाटइ है। बिटिया सियान हो चुकी बाटे। बिटिया सियान होइ गए, भियान गाँव देश का कहे। कैसे होए तब? बहुत दिक्कत होत बाटइ, भगवान के सहारा कैसे पार करत हिन। का बताई, लागत हमार मम्मी पापा आजो हमरे शादी के लइके बहुत टेंशन है। चली देखी ते, कहत है हमार शादी के लइके टेंशन जिन होवा, तब इन सब टेंशन लेत हैं। चलत है देखी कहाँ है। होए ओकर। कैसे बताई हो? अब दिमाग काम करत नाहीं हमार। दिमाग तो काम नाहीं करत हमरा, बड़ा टेंशन बाटे। जहाँ जात ही तहाँ साला रिश्ता खराब होइ जात है। का बा बाबू? अरे बिटिया, का बताई, हम गए रहे लड़किया देखे, लड़किया तो बहुत बढ़िया रहा, घर दुआर, जगह जमीन सब कुछ ठीक ठाक रहा। बाबू, तोहे कहत है हमरे शादी के लइके तू इतना टेंशन जिन ला, तू काहे कितना टेंशन लेत है बाबू? ए बिटिया, ना टेंशन लेत, भियानी गौना देसवा हमका का कहे? बाबू, तू टेंशन जिन ला, अगर तू कहत हम अपने मन के शादी कइले, तू नाराज ना होबा, नाराज कितना होए कोना? बिटिया, अब का बताई, हम बहुत मजबूर रही, लेकिन चला मान सम्मान बचाए कुल काम किहू। हाँ बाबू माई, तू सब टेंशन ना लत, हम अपने लड़का शादी कइले, जौन हम कहबै केवल तू सब वैसे ही किहे बस ना। हाँ, ठीक बिटिया, बात है। वैसे ही होए। हाँ, जैसे हम कहबै तू सब केवल वैसे ही किहे बाबू माई, हम अपने मन के हम शादी कइ लेबै, तू सब हमरे शादी के लेके इतना टेंशन जिन लेत जाए। ठीक बा, ठीक बा बिटिया, लेकिन बात रख के इज्जत बचाए रहू। हाँ, हम माई इज्जत बचाए के करबै, तब हम चल रही बाबू। चला, ठीक हम बाटे। जैसे कहबै तब तू वैसे किहे। ठीक बाटे बिटिया। बिटिया तो ठीक दिमाग लगाए बे। हाँ, दिमाग तो सही लगाए है। जितना हमें टेंशन रही, वहीं ओकरे बाद से हमें कुछ संतुष्टि होइ गई। जाए दे, बिटिया है, अपने मन के ले। चला, ठीक बाटे। हाँ। चला, तो हम काम करा, हम जाए देखी का कहिए, बोकरिया के पानी ओनी पिए हैं कि नहीं। हाँ। ए भैया, अब के दुलहिन, ए बाबू, अब के दुलहिन, त डाले मुँह पे ना घुघुटवा, अब के दुलहिन, कि डाले मुँह पे ना, देखत है कैसे? अरे यार, तो सही है। अरे का हो भैया? लहाए है हम दोपहरिया में। अरे देखत है, देखत है। हाँ? समर जीतो भौजी के देखा, देखा कैसे चार दिन आए ना आए, वो देखा कैसे मुँह खोल के एक्टिंग में चलत है, जानत अच्छा, ओकर देख के गावत है का? और का करबै? देख भैया, अब तई देख, हमार त ना जुगाड़ बन गया बा। तोहार त जुगाड़ बन गया ना, तू अब। हमार शादी बियाह पड़ गया बा, अब त हम मौज करब, तू ऐसे रंडुए घूमे। का करी? बाकी कहूँ लड़की उड़की कहूँ हमारो करवा। देख, लड़की उड़की की बात हम हंसी जिन करब। हाँ। हमार त भैया अब हमार उहे एक्कै सपना बा कि हमार दिलजनिया अब आए। कै तारीख बियाह पड़ा बा? अरे, यही है 25 मईवा के। 25 मईवा। और का? इतना दिन इंतजार के है, आपका कितना दिन रह गया बा? सही कहा था है, बियाह हो जाए 25 मई के, लड़की आई जाए तोहरे हियाँ, तोहरो मेहरारू हो जाए, तो साल लेकिन तोका ना दुआरे ना बुलाओ शादी के बाद। काहे? अरे, हम तोर कहानी जानत ही भाई, ते लागत, अच्छा, हम छिनरैया ज्यादा करी थे ना, तो बियाहो ना होत का हमार? देख भैया, हम ना कहब, यार दोस्त है भाई, नाराज हो जाबे तब। अच्छा, जिन बोलावा, कबो त हमरो बियाह होए, ताव जिन द बियाह होई के बा। हमरो बियाह होए, हमरो मेहरारू आए, हमरो घरे चुन्नू मुन्नू डोली ही, टेंशन जिन ले। अरे, जब डोली ही, डोली ही, जब हमार पड़ी, हम आपन देखी तोहार। ना, कइले तोहिन बियाह। अच्छा, चला खिलावा। हाँ, चला गेम खेला जाए। चला। जवन बढ़िया चीज रहे, ओके खेले चाही, नहीं ते अनार सनार काम करत रहबे। लूडो लगावा, हम दुई पारी अकेले खेलब। टेंशन जिन ला। देखा है? हमसे ज्यादा बढ़ी न पाऊबे ना। टेंशन जिन ला। चला। अरे यार, काट दिहा तू यार, बहुत गलत किहा यार। हम तो काटब, टेंशन जिन ला। अरे। अरे खेल यार। ई त गजब बा यार, बहुत गजब भाई। अरे गेमिये खेलबे? अरे हट्टे कहाँ गेम खेलत है? हम आवत है अब। का है? अरे हम आवत है, जरूरी आवत है। तू गेम खेलत रहा, आवत है, टेंशन जिन ला, आवत है। पगलई बा का एकदम? अरे वो भाग गवा, अब का हम अकेले खेली, हमहू चलत ही। ए, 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 रुका, रुका। का भा? तू हमका बहुत नीक लागत हो। सही, हम तोहे नीक लागत। बहुत नीक लागत हो। तोहर नाम का हुआ है? तोहे ई बता पहले, हम तोहे सही सही नीक लागत है कि नहीं? तू हमका बहुत नीक लागत हो, हमसे बियाह करबू? हाँ? हमसे बियाह करबू? तू हमसे बियाह कर लेबे? हम तोसे बियाह कर लेब, तू हमका बहुत नीक लागत हो कसम से। एक नंबर लागत हो, चश्मा तोहरे ऊपर बहुत अच्छा लागत है कसम से। हमसे बियाह कर तबे कहा बियाह करबे, ना हमसे कहा जिन जने सही सही कहा। हम कर लेब, कुल कर लेब, कुल कर लेब, बियाह कर लेब। हम बहुत खरा है, हमसे जने बियाह करे तबे हाँ करे। हम हाँ कहत ही, एकदम हम 100% गारंटी के साथ कहत ही, हम बियाह कर लेबे। अपने माई बाबू के मनाई लेबे? हम राजी, माई बाबू हमार राजी हो जाई, तू टेंशन जिन ला, हम बियाह कर लेबे। माई बाबू के अपने हम मनाई लेब, अच्छे ढंग से मनाई लेब। हम सही में बहुत अच्छी लागत है। तू बहुत नीक हो, कसम से। बताई ना, बताई ना, तू बहुत नीक हो। अच्छा, दूर रहा है भाई। दूर हवे की, लेकिन तो बियाह के बाद छुए देबू? बियाह के बाद छुए देबू? हाँ। तू बहुत नीक हो। तब चला, तू अपने माई बाबू से बात कर ले, हम बाबू। सिंदूर डाल के हमसे शादी कर लेबे ना? एकदम, एकदम, यहाँ से यहाँ तक डाल दे, टेंशन जिन ला तू। सच में? हाँ, हम बियाह करब तोसे। तो तू अपने माई बाबू से बतियाई ले। हम अपने माई बाबू से अब्बे बतिया, परदेस हैं। माई उनका हमार ना जौन मीठी बात बोले ना, बाबू हमार माई के बात में फंस जाई, उन्हू मान जाई। माई तहार हमें चेहरा में पूरा चीज देखे नहीं आई इतना। ना नहीं आई, तू टेंशन जिन ला, कोई टेंशन जिन ला। बताई ना, माई हमार एकदम, अरे गऊ है, गऊ, गऊ, एकदम अच्छी गाय। एक हमारे लिए ना, वो जान हाजिर देबिन तैयार हो जाए, जान देबिन तैयार हो जाए, जान। हाँ, जहाँ हम गए, आप संझा के अब्बे चलब। तो दे माई, तोका बिना ना बहुत सुंदर पतोह लियाई, माई हमारे एकदम खुश हो जाए, तू टेंशन नहीं ला। हम सुंदर लागत है। तू बहुत सुंदर हो, तोहका देख के ना हमार करेजवा ना उलट पलट के अंदर हो, कसम से। चला ठीक है, अपने माई बाबू जाए, हम बतियाई। तू अपने माई बाबू से बतिया, हम वहाँ तोहे मिले आऊ, मतलब हम तोहे बताउब ना, तू हमका बताओ जैसे हो ना, हम बियाह के बातचीत करे आऊ तोहरे माई बाबू से, ठीक बा? ठीक, अपने माँ बाबू जाई तब सही सही करबा कि नहीं तू ये पहले एकदम, बताओ। तोहर कसम करब, तोहर कसम, तू हमका बहुत पसंद हो, बहुत पसंद हो, अति पसंद हो, हम तोसे बियाह करब, सही बतावत है। चल ठीक है, हम अपने माई बाबू से तब बतियाई ना। तू जा, तू जा बतिया। अब जिन छुआ हमके, समझे? अपने माई बाबू से बतियाई ले, तू सब हमके छुआ। चला ठीक बा, तू जा जल्दी बतियाओ ना। हाँ। जा जल्दी। हाँ, जाओ। बताओ जैसे होए। हाँ। हम आओ तो रहे यहाँ। चला। उ सार कहत रहा तोर बियाह न होए। अब बुजुर्ग सार के हम बताओ, कह दे सारे, तोसे नीक मेहरारू पाए, तोसे नीक। तो टेंशन जिन ले, लियाई का उनके मेहरारू के देखाउब। कह दे देखा, तोहर आदमी का कहत रहा? कहीं सार रणुआ घूमे, रणुआ। देखा हम नंबर एक बियाह किए है कि नहीं? वो अपने दम पे बियाह किए। चल थे आज खुशी माई से बतलाब। अरे राजा, चल, चल थे। हमार खराब बा, चश्मा लगाई फंसाए। आज हमार मइयो बाबू एकदम खुश होइ जाई। करियवा चश्मा लगाए लिए, अखियो करिया रही, आनर रहे, देख नाहीं पाए ना। दहिजरे नाती हमके देख के पसंद कइ लिए। आवा जब देखबा तब बताए। हमार माई बाबू जाई बताई, आज खुश होई माई। माई बाबू, यहाँ आवा। बाटे का भवा? हे माई बाबू। अरे बिटिया, का भवा? हे माई। का भवा बिटिया? हाँ, हाँ, का? आज बहुत मस्त लड़का फंसाए, हमरे बड़ा जान दे भी दुराजी बा। ये तब तो बड़ा बढ़िया की हुई है। हाँ। इता बिटिया आज बड़ी भारी खुशखबरी सुनाई दिहे। अब माई लड़कवा बहुत नंबर एक लागत, दहिजरा नाती हमें देखे से नाहीं कहत, बहुत नगद हऊ तू, हम तोसे बियाह करबै। ए बिटिया, बहुत बढ़िया। कैसे पटाए? ए बाबू, ऐसे फंसाए है, ऐसे चश्मा लगाए के ऐसे ना देख पाए, समझ आती है बाबू। अरे, तब तो बतिया ही बन गया। एकदम मस्त। माई बाबू वही अगर आवे होवे ना, कह दिया, अरे, तू सब देखा, जब अइहीं त हमें बता देता, हम बताउब कि यही लड़का हवे चीन्ह के ना। हाँ, हाँ। हाँ, सही है बिटिया, हाँ। तू सब चिन्हत नाहीं के है। हाँ। नहीं। अरे बिटिया, चल त इतना तय बताई देबे ना, ओकरे बाद हम डील कर लेब, कह देब ना। हाँ। हमार बिटिया जवन सबके एक्कै निगाह देखत, हम बात बनाई लेब बिटिया, तू टेंशन जिन करा। बाबू कह दिया ना, हम यार, ओका कभऊ जानकारी हो जाए तब कैसे होए? बाबू, हमार माई बाबू बात सुना ध्यान से ना। हाँ। हम इतना मेहनत से पटाए हैं। हाँ, हाँ। ना? तू सब अगर देखा या केवल एक ही बात कहे, एक ही निगाहे सबके देखत हमार बिटिया ना। हाँ। बस तू सब इतना ही कह दे कि हमार बिटिया एक ही निगाहे सबके देखत है, ओकरे बाद कुल हम समझ लेबै ना। बस। देखू बिटिया कितना बढ़िया दिमाग लगाएस। हाँ। आ एका ध्यान दिहू। पूछे ओकर मम्मी उम्मी। हाँ, हाँ। इहै बताऊ कि हमार बिटिया सब एक निगाह सबके देखत है। हाँ। बस यही बात का ध्यान दिहे रहू। पटाए हूँ, दहिजरा की माई हम पे जान दे भी तैयार बा। हाँ। और का ने? कहा तुम अपने माई बाबू पटाए, लेकिन माई गऊ है। ठीक बिटिया, ऐसन है ने? हाँ। तब ओका एक दिन बोलवावा अपने घरे। हमहू से देख ताक लिहा जाए। काल आए, काल आए, कहे बा काल आए। एक मिनट, अभी रोल एक्शन। कहत रहे ना बाबू। हाँ बिटिया। आज जइहीं अपने माई से बतियइहीं। अच्छा। काल हमसे फिर मिले अइहीं। अब त ठीक बात आई है। ना? हाँ। हाँ, काल मिल ले, कुल हम बताए जाए, उतिया लेबै, नंबर उंबर कुल लाई लेब ना बाबू। ठीक, ठीक, ठीक। ठीक बा। ठीक। ठीक बा, चला तब, चला, चला, हाँ, हाँ, चल माई। लेकिन इतना भूलू जिन। हम जाते माई घरे। हाँ, जा, जा। जा। इतना भूलू जिन। इहै बताओ कि हमार बिटिया सब एक निगाह देखत है। हाँ, ये कहाँ ही नाही त कैसे रिश्ता सेट भवा, फिर गड़बड़ाई जाए। हाँ। एका बहुत दिमाग में बैठाए रहू, जा तू अपन काम देखा, हम चली दूसर काम देखी। काउ बताई हम, एक हमरे लड़िका बा नदिया गाँव, हमेशा पता न कहाँ छुछुआत रहत हो। अब अकेले खेती में चली भैया कि घरे करी हम, उनका नदी गाड़ू पता ही था नाहीं रहत ही। जा छुछुआत होबा नदी गाड़ू, तोहे काउ हम बताई। माई रे, हे माई। क्यों रे? इतना जोर से, हे माई, सुनात नाहीं का तोहरे? इतना जोर लग गवा यार, समझ में ना आवत है। माई, हे माई, हे माई। अरे राम हो, लगी गवा इतना जोर से। क्यों रे? कैसे यार भहराई गया तई? अरे कैसे, ए बाबू जोन लखलंडा लगाई देहन, पेड़वा है ना, क्यों रे? लगाई देहन। नदी का चापत तो अमरूद माई कहाँ था उठा? लगी गवा इतना जोर से, कहा थी माई रे, छोड़, लग गवा, टूट टट गया, चले। लेकिन माई बहुत खुशी की बात, पहले बैठ। तो ते उठे बे। ए बैठ, पहले बतावा थे। ए नदिया गाड़ा हमरो हाथवा गोड़ो तोड़े का? पहले बैठ तू ना, अच्छा मारा। कहा थी माई बताई ने, ते गुस्सा पे तने। तो बताऊ बे पहले तई। अरे माई, हमने एक बहुत नीक लड़की देखे है, तो कभी एकदम तोरे मतीन बा, बहुत अच्छी बा, बहुत अच्छी। ये भुजौनुक देख, ही बिना अपन हाथ गोड़ तोड़त हने। अरे माई, हमार बियाह शादी करे के उमर ना भेल का बे? अच्छा बताओ, ते का बे, बताओ, का कहा थे, बताओ। बहुत नीक लड़की देखे ही माई, वही से बियाह करब, कसम से बहुत नीक बाटे। तहूँ से नीक बा माई, तहूँ से नीक बा। हाँ, तो का बुढ़ाई जाए? लेकिन माई, उ लड़की बहुत नीक बा। का कही माई, बताई ना, हमका पसंद आ गई, जेका ओका कैसे जैसे कहते प्यार हो गया, प्यार। अरे भुजौनु, प्यार होइगा तो का करी बताऊ बे? ओसे हम बियाह करब माई, चल उनके माई मामा तारी बाप से बात कर। अरे भगवान करे, तोर बाबू परदेस हन है। तो बाबू के छोड़ ना, बाबू के ते मनाई ले, फोन से मनाई ले, लेकिन चल लड़की वाले से बात कर घरा। ओके जी देख रही हम। हाँ, चल ओका देख और ओकरे महतारी बाप से बात कर, चाहे जवन जात होए, हमसे उ नाय मतलब बाटे, हम होइस बियाह करब, बहुत निक लागत हमका। माई जब से ओका हम देखी ना, पागल हो गई, कसम से रे, एकदम पागल हो गई। अरे क्यों रे? पहले हम ऐसे ना तो उठो, ए माँ कसम के चलबे कि ना? उनके लड़की वाले के चल, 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 चला बेटवा, कसम जिंद तुम्हारे एक ही लाल है। एक ही लाल है तो पतोह ना लेबू, ऐसे बुढ़ाई ने अटक के मरा ही। चल, चल देखब, चल, चल। हाँ, चल। चल, थे देख। चल माई, हाँ, चल। चल। चल माई। माई मार खुश हो गई एकदम। माई, चल, चल, चल। चला। चला। चल माई, तय कराई दे माई रे।